जय दादा, यहाँ उल्टे तो होत बा चिन्हारी के। अरे, जब उल्टा हो रहा है, हाँ, तो मैं क्या करूँ उसमें यार? अरे बाप रे बाप। आय। सरवा जहाँ खड़ी कइ दिहे गाड़ी, तई की कीचड़ में। पापा जी, आप कहाँ, किस जगह आए हैं मुझे लेकर? जहाँ हमको जरूरत है, वहाँ आए हैं बिटिया। कितनी गंदी जगह दिख रही है मुझे। गंदी ना, नहीं, देहात एरिया है, एकदम मार्केट आ। उ शहर का हवा ना लागी हियाँ। कितनी गर्मी भी लग रही है मुझे। पता नहीं कौन से एरिया में लेकर चले आए आप मुझे। देसी हवा लागे बिटिया। फोन भी आ गया। हेलो, हाँ बोलो। अच्छा, बैंक में पैसा ट्रांसफर हो गया? कितना हुआ? चलो ठीक है, ओके। अरे यार, परेशान करके रख देते हैं। हेलो, हाँ, क्या हुआ? अच्छा, अच्छा, जो 4 लाख रुपए ट्रांसफर करना था, हो गया? ठीक है। अरे बाप रे, का गजब माल बा यार। माई रे, ई त यार 4 लाख रुपया के बात करत है। सरवा एकर बाप करोड़पति का। हे भगवान, अब ई त लड्डू ही खियाऊ, या अपन मेहरारू बनाऊ जाता। अरे बाप रे। बहुत गर्मी लग रही है पापा इधर। का करबा बिटिया, गर्मी त लगबै करे। दादा नमस्ते। के है बे? दादा। हाँ। हम ही गाँव के ही। ई का बा बे? अरे, वो कुछ ना, कहते हैं जय रामी। अच्छा, जय राम। नमस्ते मैडम। पापा, गाँव में कितने गंदे लोग रहते हैं ना। हाँ, का करबे बिटिया, अब यही टा इनका उमर के ख्याल ना है ना, बुढ़ाई वाला अवस्था के पहिने है कि जवानी वाला। दादा। हाँ। अच्छा जान दे। मैडम। बोलो। गड़िया आपे के है? हाँ, मेरी है, क्यों? अबे तोका शक बा का, या और के करा? आपे के आटे? हाँ। इनके हिन? एका का करबे सब जान के? बिटिया हिन का है आपके? हाँ। अच्छा, अच्छा। नमस्ते मैडम। क्यों, कोई शक? नहीं, नमस्ते कहत ही। कहत ही। हाँ। मैडम जी। हाँ। शंकर भगवान प्रसाद लिया रहे, लइ लें। अरे, हम लड्डू उड्डू नहीं खाते हैं। लइ लें, देखा, प्रसाद अपमान ना करे चाहे मैडम जी। हमने बोला हम नहीं खाते हैं ना इसे। मैडम जी, अब प्रसाद आप ना खाइए तो हमार दिल टूट जाए, भोलेनाथ का दिल टूट जाए। नहीं बेटवा, ना तोहरा दिल टूटे ना भोलेनाथ का दिल टूटे। दादा, आप खाती नहीं है? हाँ, तब के करे खाती है? हाँ, आप खाती नहीं। छोड़ा बेटवा, ना तोहरा दिल टूटे ना भगवान का। आप खाती ना, आप खाती ना। अरे दादा, आप खाती ना रहा हो। हे भगवान, अब का होए? हे भगवान, अब का होए? मैडम जी, आप काहे ना खाए लड्डू या? हम नहीं खाए, पापा तो खा लिए ना हमारे। हे भगवान, सही सही न होए। अरे दादा, दादा, ठीक का कहता है सरवा? पानी है? पानी नहीं बा, प्रसाद अकेले मिला था। ओ। पापा, क्या हुआ आपको? अरे बाप रे। पापा। अरे मेरे बापा रे। ये का करता सरवा? का हो करेजा? हाय, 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 हाय। का, दादा, का करता यार? अरे, का करता तू? क्या हुआ पापा आपको? अति सुंदर। का करता यार? हाय, हाय। अरे। हाय। अरे यार। अरे भाग ले, सामा बलात्कार कर दे रे। पापा, कहाँ जा रहे हैं आप? पापा। पापा, सुनिए तो, कहाँ जा रहे हैं पापा? अरे सर, बुढ़वा रे, अरे। अरे मेरा बाबू, मेरा सोना, मेरी जान, हाय, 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 हाय। अरे बाप रे, दादा। पतरे कमरिया, जिंदगी भर रही है राजा जी। सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई। ना घर को पता। हाय, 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 हाय। दादा, माफ कर दे हमका, नहीं तो का करता है तू, हम मर जाब, वैसन थोड़ा तो। मानो मेरी जान, अरे बुढ़वा। मोहब्बत सजा है, मगर इसमें से ना, मगर किस अरे बुढ़वा, का बोला, का कह रहा? अरे मेरी जान, अरे मोर करेजा, तू हमका छोड़ के कहाँ जाती यहाँ हो? अरे बुढ़वा सार, अरे मोर बप्पा सार, अबे तुम्हारा बलात्कार कर देता है। ई कैसे बाबा दे दिए हमका? अरे बाप रे। बाबा, एक बात बतावई। का? हम बहुत संकोचात के पूछत ही। बताइए। जो अपन वो हमरे गुरु ओ, हमारे चेलाइन की बात कर रहे हो? हाँ, मंजू। मंजू की? हाँ, हाँ, हाँ। ऐसा 2 दिन से कुछ तबीयत खराब है। हाँ। अभी वो विश्राम कर रही हैं। अरे बाबा। तब तब। हाँ, हाँ। बाबा की जय हो, बाबा की जय, बाबा की जय हो। खुश रह बच्चा। बाबा जी, हमका बचाइला। अरे बाप रे, हमका बचाइला। अरे का हुआ? बाबा जी, जौन आप प्रसाद दे रहे ना हमका। हाँ, तो क्या हुआ? अरे बुढ़वा से बचाइला हमका। बुढ़वा से? हाँ। अरे जौन आप प्रसाद दे रहे ना हमका, वो बुढ़वा खाई गवा। अरे, अनर्थ हो गया। हमरे पाछे जान ला पड़ गया है, नारी खोरा हमके से दौड़ावत है, गड़ही जान ला हम पार के आवत है यहाँ के आश्रम में। बचाई अरे हमका। बच्चा, तुम कैसे उसको बुढ़े खिला दिए? का बताई, वो एक ठो के लड़की रही, हमका अच्छी लगी, हम ओका दे गए, लेकिन का बताई, हमसे छीन के अपना खाई गवा। अरे राम हो। सीताराम, सीताराम, सीताराम। तब तो तुम अनर्थ कर दिए यार। हाँ, काहे? अच्छा ठीक है, ऐसा करो, तुम बहुत ज़्यादा परेशान हो गए ना? हाँ, उपाय बतावा कौनो। ठीक है, हम तुम्हें इस मुसीबत से बचने के लिए उपाय बता रहे हैं। हाँ, बताओ। तुम्हें मैं भभूत और दे रहा हूँ। हाँ। भभूत और दे रहा हूँ। हाँ, हाँ। अब तुम इसको जिसको खिलाओगे, हाँ। ये भभूत तुम जिसको खिलाओगे, हाँ, वो तुमसे नफरत करने लगेगा। अच्छा। हाँ। दे बाबा, जल्दी करा, नहीं तो गड़बड़ाई जाए मैटर। ठीक है ना? हाँ, लेकिन ओका हम खियाउब के का? अरे यार, वही बुढ़े को तुम खिला दो, वो तुमसे नफरत करने लगेगा। जो तुम्हारे पीछे परेशान है। हाँ, हाँ, बुढ़ौना के। हाँ, तो नफरत करने लगेगा। अच्छा। ठीक है ना? हाँ, हाँ। अब तुम्हें दो दे रहे हैं, दो। हाँ, दो। हाँ। अच्छा। महाराज। जय सीताराम, सीताराम। अब गलती से तुम लड़की को मत खिलाना। अच्छा। हाँ, वही बुढ़वा खिलाना जो तुम्हारे पीछे पड़ा है। अच्छा। ये लो। हाँ। अच्छा। जाओ, फट से बुढ़े के खिला दो। दुन्नो खिला दे बुढ़ौना के? हाँ, हाँ, दुन्नो खिला देना। धन्य हो बाबा, आपके चमत्कार काम कर जाए, जान ला हम आपको दुहाई गाउब हमेशा। जाओ, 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 फट से जाओ, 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 जाओ। जाओ, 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 जाओ। सुना ए करेजा, तोहरे बरे रहब कैसे हो? ए, अरे मोर करेजा। हाय, हाय, हाय। अरे पापा, ए पापा, कहाँ जा रहे थे आप? अरे पापा, ये हमका जाए दे। पापा जी, कहाँ जा रहे हैं आप? सुना ए करेजा, बतिया हमर मान लिहा ना। पापा, आपको क्या हो गया? क्यों गाना गा रहे हैं आप? तू भी आन लिहा ना। पापा! अरे मेरे राजा, मेरे राजा, मेरे पापा जी, आप किधर जा रहे? इधर है ये घर आपका। अरे मेरे राजा, आ जाओ ना एक बार, आजा, आजा। पापा जी, आपको हुआ क्या है, बताएंगे? झलक दिखला जा। किसको दिखा रहे हैं आप? एक बार आजा, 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 आजा। हे भगवान। आजा। कहाँ जा रहे हैं पापा जी, बताएंगे? अरे पापा जी, हमारी कार उधर है, चलिए। दादा। हाय, हाय, हाय। अरे रे, मेरी जान है। अरे बुढ़वा सारे। दादा। दिल का अरमान हाउ तू ही। दादा। पहले आप खड़े हो जाइए। दादा। अरे मेरे जान। दादा। हाय, हाय, चुम्मा, चुम्मा, चुम्मा। प्रसाद ले आई आप खातिर। प्रसाद ले। लाओ, मैं खा लेती हूँ। नहीं मैडम जी, आप खातिर ना आए है। अरे, अच्छा लगता है, गुस्सा हो गए थे उस दिन, प्रसाद नहीं खाए थे हम गुस्सा वाली कोनो बात है ना, हम गुस्सा ना है आपसे। दादा, आप खातिर ले आई प्रसाद, आप खा दादा। लाओ, मैं खा लेती हूँ। आप खातिर ना आए है। अरे मोर बाबा, दादा, अरे, आप काहे खाए लो? अरे सारन खाए लेन, यह खाए ले। अरे बाप रे, अरे, अरे बुढ़वा सारे देखा। अरे बाप रे, अरे मोर बप्पा, ये का होइ गया? अरे मोर बप्पा, अरे मोर बप्पा। अरे सर, बलात्कार। बाबा। हाँ बच्ची। कब से हम तोहार सेवा करत हई। हाँ बच्ची। हमहू गुरु मंत्र देबा कि नहीं? गुरु मंत्र? हाँ बाबा। सेवा का फल तुम्हें मिलेगा बच्ची। तुम्हें गुरु मंत्र चाहिए? हाँ बाबा। आ जाई? हाँ। यहीं पे? हाँ, और कहाँ? नहीं बच्ची, यहाँ पे नहीं ठीक है। तुम चलो, हम चलें बड़ी वाली कुटिया में। ठीक है। हम तुम्हें वहाँ पे गुरु मंत्र देंगे, ठीक है? ठीक है बाबा। चलो। अरे, अरे, जब जब हमका प्रसाद दे, तब तब मार खाए हैं। हमले वहाँ बलात्कार कर दे बुढ़वा सार। का यार बाबा, इनका लग तू कहाँ भगा? जय दान दे यार, तय दान मारे खाए जाई। अब ले सार बुढ़वा वहाँ बलात्कार कर देता है। अब वहाँ बाप बेटी मिलके चाप दे। बाप बिटिया मिलके चाप दे? और का कि बुढ़वा का है, बुढ़वा का है? हाँ, ना, उल्टा पुल्टा कह लगा, मार दे। क्या हुआ, कैसे हुआ यार? हाँ, जय दान दे, हमार गता तो बा। जय दान दे, उल्टा तो बा हमार। अरे, जब उल्टा हो रहा है, तो मैं क्या करूँ उसमें यार? तो अंत कहा था, का खिया दो, का खिया, सारे अंट मंट खा लेते, हम का करी? जब तुम लड़की के आइटम बुढ़े को खिलाओगे, अब बुढ़े के आइटम लड़की को खिलाओगे, तो मार तो खाबे करोगे। ऐसा करो बच्चा, रो मत, अब तुमसे कुछ होगा नहीं। काहे? हो नहीं पाएगा। अब तुम चलो हमारे साथ। हाँ। आज से हम तुम्हें गुरु मंत्र दे रहे हैं। हाँ। समझो? हाँ। अब गुरु मंत्र ले लो। अब चलो तुम भी राम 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 सीता राम राम सीता राम राम राम, जपना पराया माल अपना। हाँ। ठीक है? ठीक है। चलो तुम भी बड़ी वाली कुटिया में। बड़ी वाली कुटिया में? हाँ। अरे, कौन? चलो। चलो।